अरे यार। भैया। का रे, ई के कली आए का ई? अरे यार भैया, मतलब भीख आए रहा मांगे। भीख मांगे आए रहते हैं, का लियाए का भैंसी के लगा? काम करावे बदे। काम करावे बदे? हाँ। का रे, अब ये रहे कि भिखारी से काम करवाओगे? अब का करी, बेचारा खतरा में खाना खिया दिए हम। अरे भैया। का भैया, कहाँ जाता? कतौ ना भैया, भीख दे दे। बैठे भाई, बैठे। भाग भिखारी, भाग, नीचे बैठ। का भैया, ये करबा? हमरे माई बाप न होतन, ये मने करे के परत, ई दिन न देखे के परत। ए भैया, रोवत है। समझे में ना आए बेचारा केस रोवत। भैया, केस रोवत है तू? हमरे माई बाप ना है। तोरे माई बाप ना है? हाँ। हमें भीख दे दे। भैया यार, हम जानत ना रे भाई, बैठे यार, निक्का मनाई, बैठे, बैठे। कैसे तू भिखारी बन गए? भैया, हमरे माई बाप ना है, निक्की लड़की के प्रपोज करे रहे, हमें पता न का कह दिन रही, हम कुछ कर ना पावत रहे। मतलब लड़की के चक्कर में तू बिलाई गिरा? हाँ। यार तू यार नींद भरे के बाटा, तोरे माई बाप छोड़ चला गए तोका। मतलब एक ठे हमार काम करबा? कइ लेबा ना? हाँ, कइ लेब, खनवा दे दिहे बस। हौदी काछे के बा? हाँ भैया, काछ देब, काछ देब। चल दिखा दी हौदी के। चला। लेकिन यार चला तोका दिखा दी, लेकिन खाना भाई थोरे हम खियाउब भाई, जानता है, हमरे बड़का भैया आ जाए, जानता है, बहुत हमें चपी। हम अच्छा रसनो दे दिया। रसनो दे देब, अपने घर बना लिए बा। हाँ। तोर जमीनी उमीनी बाटे ढेर के कि नहीं? बाटे 5-6 बीघा। हमरे नाव कह देता ना, तू हमरे घरे पर रहा। ना भैया, हमरे उतने जमीन बा, इतना ले। अच्छा चल, हम तोका दिखाई हौदी, हमार हौदी काछ दे, तोका अब हम खाना निकाल दे रहे हैं। तोका बढ़िया खाना देब, बढ़िया। राइस? हाँ, बढ़िया खाना देब, जवन तू खाए ना होबा। ओह नो! चल दिखाई तोका हौदी की, आवा। हाँ भैया, आवा, चल तोका दिखाई हौदी की, चला। भाई, दुनिया के भैंस गोरू, दुनिया के झंझट, अरे, जब जाते हौदी लइके। का पाड़ी? कोयरो खाऊ कि नाहीं? अबे तोका नहवावे के बाटे, हौदी हौदी तार भरे, रुका, हौदी काछी तब। हट। शादी बियाह बहुत मेहरारू रात हौदी पानी करबे करत। एक सार भाई बहू बहल रही है, कुल हम जान ला करे के परत है। हाँ भैया, कहाँ बा? वो हुई बाटे, चल पहले तई हौदी काछ। आय? लका लकड़ी लेकिन काम करा। चल भाई, गिरे जा, चक्कर आता है। का पाड़ी हमें मार देबू का? मार हो के ना खाई पावत हो। अरे यार। भैया। का रे, ई के कली आए का ये? अरे यार भैया, मतलब भीख आए रहा मांगे। भीख मांगे आए रहते हैं, का लियाए का भैंसी के लगा? काम करावे बदे। काम करावे बदे? हाँ। का रे, अब ये रहे कि भिखारी से काम करवाओगे? अब का करी, बेचारा खतरा में खाना खिया दिए, हम कहे चल हमरे हौदी उदी काछ दे। खाना मांगत रहा, खाना खिया के भगा दिनो, तो अब काम करवाओ भिखारी सराऊ अपने का को जा दिन के दिन घूमत आ। अरे कहीं ले तो थोड़ा ताड़ सही हो जाए ये। ये भाई, ये काछे क हौदी के? ठीक, कछवा हम पानी भर के लावत है। चलता है हौदी काछ भाई, रात को पानियो भर दे, पानियो भर दे। अरे भाई, लड़के आए, ओका ज्यादा जिन खटावा ना, पानी हम भर के लावत है। तो भाई, हम चलते घरे। घरे ना, यहीं रहो, ना भैंस वैंस मार दे, बहुत मारब भाई। पानी लेके आवत है। हाँ, तो पहले हौदी काछे ना, हम खाना लेके आवत है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चल, काट रे। ना बे भैया, ये तेरे को करना है। कछान ना है बे, हौदी के। भाई, बस, अभी थोड़ा आइए बस। पियासी हो पानी क्या? ओ भाई, तबे करिए जे खाना ना खियाई। जा लिया के खिया। ए भाई, ए, चला तो खटिए बैठे, हम आवत है। चला आवत है। खटिए बैठे, हम आवत है। वो चला रहा आवत है, हाँ। ए भाई, ये थोड़ ले ली, उहे जाला। का ले लेबे? उहे थोड़ लीन चले और थोड़ चाउर दे दी। सब्जी के बा नाई। जा ले जे जौन मन का जे। ले ले रे। जा, जा। हाँ, हाँ, ले ले। अरे भाई, ये सब क्या है? चली ओकर दे दी खाना वाना ना, भुखान हो, काम बहुत कर दिन बा, भिखारी के मिल। ले भाई, ये खाना ले। दा भाई, भाई। खा ले, खा। हाँ भैया। का भैया, ये खा लिया था, ये रे गोबर ओबर। यार भाई, समझत ना आया, जानता है कहाँ से आई चटनी? हाँ। हमरे भैया के ससुराली चटनी भेजवाए रहने, इनके बूढ़ा। ये तो जैसे गोबर लागत। खाइल भैया, बहुत मस्त चटनी भी। खाइ ले।